किसी की याद सताए तो शराब पी लेना। अरे कलुआ, हियाँ का करता है? तो का करी, कहाँ जाई? अरे नवरात्रि आ गया बा, नवरात्रि उतरी होई ना का हर साल की तरह? हमसे का मतलब, नवरात्रि होई चाहे ना होई। अरे ऐसे है जैसे धर्म करम कुछ जनबे नहीं करता है, हाँ? अरे चला चंदा मांगी, हाँ, और का सब कार्यक्रम होई। हाँ तो मन करत बा हम दिल्ली भाग जाई। हाँ, पिछले बरस के अबे पूरा रजिस्टर में लिखा बा, जेकरे दुआरे जा भैया लिख ले, केहू देबे नहीं करते। हाँ, अब हम कैसो मैसो उधार बाड़ी कइके अगर करबो करा, हाँ, दुर्गा पूजा भंडारा प्रसाद चार चार बार ले आई, भंडारा दो दो बार खाई, हाँ, कहीं हमार मेहरारू नहीं आए, माई नहीं आए, दादा नहीं आए, यहाँ सब बरे ले जाई, चंदा केहू दे देई ना, लिखावे के लिखाई देई। अरे वो ठीक बा, सब मनई अगर कामे धाम करही, हाँ, अनपढ़ आदमी के हमारे हिंदू लोगन की वजह से हमार संस्कृति सभ्यता बची बा। चल, दो चार दुआरे गांव में देखी थी, चंदा मिल जाए तो व्यवस्था करा जाए, और का। ऐसा है तो का जाए को जा, हम तो जाब ना, हम पकी गा है। बस ये कहा थे कि कल्लू लइ गन चंदा, अब पी गन दारू और का। हाँ, कहा थे खर्चा चला था, अब बचत एको नहीं। अबे पर साल देख ले, 25,000 के घाटा भवा रहन, दू ठे बकरी बेचे चोराई के घरे से, तब जाके भरपाई करे। हाँ। अरे चल ठीक बा, ठीक बा, केहू नहीं देखत, लेकिन ऊपर वाला भगवान तो देखत आए। नहीं, नहीं, हम ना जाबे। अरे चल, कोशिश करने वालों की हार नहीं होती। और पैदल चले वाले के पास कार नहीं होती। चल, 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 पहले सुखवा के दुआरे चली। ओकरे चूतिया के लगे कबहूँ चल जाए, सबसे पहले नहीं कर देते। हाँ, वहाँ दाएं देखा लिखाए रहने 51 रुपया, हाँ, हाँ, और 200-300 के खाए से दुई बार प्रसाद ले गए। चला, अब केरी भरपाई करी थी। ऐसा समय आ गया बा भैया, पानी पी पी बितावे के पड़त बा। कलुआ बोल। हम ना बोलब बड़के पापा, तोहईं बोला, हमरे बोले जर बुतई। अबे तो हमार कौन दोस्त आ रहा है, सबसे बड़ा दुश्मन तो हमरे ही है। सुखे काका। हाँ बोला। दुर्गा पूजा के चंदा दे दे। अबे सुखवा इधर आओ, हुआं से का चिल्लाता है? अरे यार, तोहका लोग के कौनो काम धंधा नाहीं रहत का? जब देखा तब चंदा, चंदा, चंदा। करत का इतना पैसा के? दुबई बुर्ज खलीफा में दू ठो फ्लैट लेहे हैं हम दोनों जने खातिर, वही बरे मांगत ही। हमका तो पहिले न पता रहन, तू लोग इहे करामात करत होबे। हर साल ये चंदा मांगत करत का, हाँ? 50-50 हजार रुपया बचत है, ओकर तू दोनों जने साल भर खर्चा करत है, हाँ? दारू, शराब पियत है, गांजा, बीड़ी, भांग और का करत का तू लोग? पिछले साल लिखाए रहा 11 रुपया, देहा नहीं, हाँ? आया रहा चार बार भंडारो खाए, बतावा। तो परसदवा का ढेर के दे दिया था, एक ठुनु केला, हाँ, छिलका ऐसे काटे रहा तो बस, तनी से बस लाची दाना। तो 11 रुपया में का 1 किलो लड्डू मिली का ना दिन? अरे ढेर के तीन पाँच मत करो, दे, कितना देते? 551, 1051। ऐसा है, अब की बार पूरे 21 रुपया लिख ले। दे। अरे लिख ले यार, भागा जाता ही का, दे दे भाई। जब देहा तब लिखब। हाँ, अगर पैसा ना देहा अब की बार, अंडारा भंडारा प्रसाद के इर्द गिर्द देखबो न करब। अरे भैया, माता रानी के पंडाल और मंदिर तोहरे बाप के बपौती नहीं आए, समझक नहीं क्यों रोक लेबे? हाँ तो चंदा दे दे और का, चंदा मिल जाई। चला हियाँ से। कहत रहे ना, ऐसे चिरकुटन के दुआरे मत चला। हाँ, यही हाल होता है। जबान संभाल के बात करे। चल नहीं मार हो जाई। हाँ, यही नवरात्रि में जेल हो जाए के पड़ी। जब देखा चंदा चंदा। हाँ। जय राम मंगरू काका। अरे जय राम, जय राम। अरे कल्लू, ये किताब कापी कहाँ लेके जाते बचवा? हाँ? अरे आज तो संडे है, आज कहाँ के स्कूल खुली बा? अरे एम्हर आओ यार, ए मंगरू, इधर आओ। हाँ बतावा। अरे ई कहत ही यार, गाँव में केहू ऐसा मनई नहीं बचा बाटे, सब परदेस भाग गए। आज केहू सरकारी नौकरी करत बा, केहू धंधा बिजनेस करत बा, तो हम दुई लोग यही बड़ी मेहनत कई के, हाँ, आपन संस्कृति, सभ्यता, त्योहार, पर्व बचावे में लगा है। तो तुम लोग कौनो योगदान द्या, सेवा। अब कवन सेवा के देई, कवन योगदान देई, बतावा। दुर्गा पूजा के लिए निकला ही चंदा मांगे, हाँ, कुछ योगदान द्या, 1000, 2000, 3000। अरे बड़के पापा, पिछली बार लिखाए रहने 21 रुपया, देवे नहीं भैन। अब भंडारा में तीन बार गए रहने, एक बार अपना गएन, एक बार लड़के के लिए गएन, और तीनों बार साथे खाएन, एक बार अपने काकी के लिए गएन। हमारे काकी के? अरे मतलब कि अपने मेहरारू के लिए गए रहे, और का? अरे यार मंगरू, कुछ तो शर्म करा यार। हाँ, भंडारा में तीन बार गया है, और तीनों बार खाए गया है, एको रुपया नहीं लिखाया, पाप लागे पाप। आ तू लोग जवन लाख लाख 50-50 हजार इकट्ठा करत हा, ओकर हिसाब के देई, बतावा। चंदा एको रुपया ना देहे, हाँ? ई बतावा, चंदा उ दिहेस के? गाँव वाले दिहे रहन। जब एको रुपया तू दिहे नाहीं, तो तू काहे हिसाब मांगत हा? कितना लिखी? अरे जवन मर्जी तवन लिख ले। अरे नहीं, कितना देत हा उतना लिखी। अरे लिख ले और क्या, 51 रुपया। देव। अरे यार, भागा जाता ही का? अबे तो 9 दिन पूरा रही, हाँ, दे दे भाई। देखा मंगरू, ध्यान से सुन ले, अब की बार बिना चंदा दिहे प्रसादी के आया जिन ना भंडारे में। अरे यार, गदेला गर रहन घरे के, हाँ, एक कई बार प्रसाद दिहन, दोबारा मांगत रहे, मार मार भगा दिया। काहे के चंदा दे? एको न देबे। बड़के पापा पहले कहत रहे, ऐसा चिरकुटन के दुआरे मत चला, हाँ, नहीं मार हो जाई। ए, रुक, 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 चंदा का धंधा बनाए के फायदा उठावत हा, हाँ, बोले पे जलन होता। चली भैया, काम धंधा करी, इनका लोग तो ऐसे न बा। अरे क्यों बा हो ढाबे वाले? हाँ भैया, बताओ का सेवा करी? सेवा यही है कि कितना देबा? अरे भैया, हम काहे दे, तू लोग देबा, हम देत नाहीं, लेत ही। अरे का मतलब, हमार सेवा करे के मतलब है, सेवा करे के मौका द्या। हाँ, का खाबा? बैठा टेबल पे, फटाफट मंगाई। हाँ, लिखा। अरे हमहू लोग देइत नाही, लेइत ही। अरे मतलब? अरे नवरात्रि के चंदा ले आई है, बोला कितना देता है? अरे भैया, धंधा आजकल मंदा चलत बा। अरे तू लोग खाली ऐसे चूतिया बनावत है, हाईवे पे ढाबा खुला है, देखत है रोज 10-20 ट्रक हर घंटा ही रुकत बाटे। ए भैया, आठ ट्रक तो हमरे पहचान के है। हाँ, जवन खाली गाड़ी रहत ना, तो यहीं खड़ी करवाई देते, ताकि हाईवे पे चले वालन के, ड्राइवरन के ई लागे कि भैया ढेर ट्रक ड्राइवर खड़ा है खाना खाए बरे। हाँ, ताकि यहीं बहाना रुकें, बाकी ट्रकिया हमेशा खड़ी रहत नहीं भैया। झूठ। अच्छा भैया, ई बतावा, चाउमीन खात है? हाँ, हाँ। मंचूरियन? हाँ हो, हाँ। समोसा? अरे हाँ हो, सब खाई थे। कहाँ से मंगावत है? अरे झटपट झटमोटो। अरे यार, ओका जोमेटो कहत हिन। और स्विमिंग पूल? अबे कलुआ, ओका स्विगी कहत हिन, स्विगी। हम लोग हर खरीदी ऑनलाइन करी थी, बहुत मजा आवत है। हाँ, तो भैया मोल भाव करत है कि बस वैसे जितना लिखा रहत उतने में देत है? ए, हमें मोल भाव करे चूतियाफा है। अच्छा, तो तू लोग खानो भी ऑनलाइन खरीदत है, नाश्ता ऑनलाइन खरीदत है, हर चीज ऑनलाइन नहीं खरीदत है, हाँ? और का? तो भैया हर चीज ऑनलाइन खरीदत है, हाँ? तो चंदवो जा ऑनलाइन ले ले, बिना भाव ताव करे, हाँ? ऑनलाइन तोहरे लोग के जैसे चूतिया के कारण हम लोकल दुकानदार, ढाबा और नाश्ता के दुकान वाले माछी मारत बैठा है, हाँ? तोहका लोग, हमार लोग के याद तबे आवत है जब चंदा लेक होत है, खरीदी करे के होत है तो मोबाइल से करत है, हाँ? कलुआ रे, बात तो सही कहत है। सही बात कहत ही। जा यहाँ चला जा, समझा कि नहीं? बड़के पप्पा, निकल ले पतली गली। अपने लोग के एहमे पूरा गलती है। बतावा ला भैया बहनी लोग, हाँ, खरीदी करबा ऑनलाइन, चंदा मंगबा लोकल दुकानदार से, हाँ? जब खरीदी ऑनलाइन करत हा, तो चंदा जा ऑनलाइन मांगा, हाँ? अगर लोकल ग्राहक दुकानदार खिया जात हा, गांव कस्बा में दुकानदार पे, हाँ, तो 1 घंटा भाव ताव करबा, सामान उलट पुलट के देखबा, तब जाए के लेबा। तीन दाएं तानो मरबा, भैया तोहरे खिया ले रहे, गड़बड़ निकल गया। ऑनलाइन खरीदबा, झक मार के इस्तेमाल करबा, हाँ? आ चंदा मांगे हियाँ अउबा। भैया बहनी लोग, वीडियो अच्छा लगा हो तो लाइक करा, शेयर करा, कमेंट करा, हाँ। आ जवन बात बोले ही, वो पे गौर करा। ऑनलाइन वाला उधार सामान नहीं देता है, हाँ। आ लोकल आदमी जवन है, सब दुकानदार उन्हों उधार देते हैं, हाँ। जय राम जी की।